वाह सुखे भैया, काटे रहो, जल्दी जल्दी काटे रहो। अरे बनवारी भैया, काटे तो रही, लेकिन कुछ मिलबो करी कि खाली काटेन रही? अब तोहरे कहे काऊ काटे रही? भौजी जो कहती तो पकौड़ी चाय कुछ ना कुछ बनाए खवाउती। तोहरे कहे तो हम लहास न फुकावे जाई, और काम करे तो बतिये छोड़ दियो। अरे सरे, हमें वैसे ते समझे है, जल्दी जल्दी कइ ले तोके चला जा अलीपुर बाजार, चला बे तो गरमा गरम बाजारी में के जिलेबी खियाई। हाँ, आज ऐसन गरम गरम खियाई सर, तोर मुँह जरी जाए। पैसवा कहाँ पाए हो बनवारी भैया? अबे तोसे कुछ बतावे लायक तो होते नहीं है। तोका सोचे के चाहिए, आज गेहूं पिसावे गए रहन, 5 किलो तो निकाल ही लिए रहन। अरे बनवारी भैया, वो बड़की भौजी हुआँ तौल के दे रही होइहैं। तौली तो रहा, लेकिन तौली तो हम कहने काम करो, बोरवा के बन्हनवा तो हेर लाओ, बस वो चली गई बन्हरा हेरे, दुई कट्ठा धइ लिया। अरे वाह भैया, मान लिया परी, अब तो तू चतुर हुअन चला जात हो। का करी सुखवा, मजबूरी है, ऐसा ही तो मनरेगो में काम धाम नाई है। साला बीड़ी तमाकू के पैसा यहाँ बाहर से मांगे पड़ते, केहू ठोकत है तो जाए मुँह बनाए खड़ा हो जाए पड़ते है, "भैया तनी एक चुटकी हमहूँ क दियो।" काहे भैया, जौन मोदी जी वाला पैसवा आवत है 2000वा, वका का करत हो? बे सारे, ई बताओ, कौनो मर्दे के खाता में पैसा बची कि अपने मन से उ खर्च कइ लिए? खाता के पैसा तो सोझे घर में जाए के है, ओकर पक्का हिसाब रहत है। अब उपरौछे के जुगाड़ रहत है, जौन कुछ रहे। अब मोदी जी 2000 के बजाय अगर हजारे देते, व्यवस्था करते, नगद हमरे सबका मिल जाए, तो चल जात काम। भैया, ई तो हम कहबे रहन तुमसे, देखो, वस कुछ नाई कइ पइबो नंबर 1 महिया, नंबर 2 में कइ पइबो, भौजिये से कुछ घपला यार उहार करो। अरे यार, कतनो चालाकी लगाओ ना, पता नहीं कैसे का हुआ था, जौन है कि किस्मतिये हमार टेढ़े पकड़ा जाई था, हर दइया पकड़ लेती। अब की तो जौन जुगाड़ लगाए रहन, अरे डेहरिया मा से निचवा से अनवा खोल के गहुआ निकाल दिहन, और फिर वैसे कपड़वा ठूस के ऊपर से माटी से पोत के फिर धूर मार दिहन कि ना लागे कि नवा तावा है। पता नहीं काव करेगे, झाड़ू बहारू करेगे, हथवा लाग बस घुसी के वही महिया। कहती बस करो, ई तोहरे करथना, वही गील गील माटी लागे, ऊपर से धूरी मारा है। अब काव कही, घर में केहू तो जात नहीं, केकरे पर आरोप लगाई दी। भैया, हमार एक सलाह मानो, ई तो हम बताई कि गेहूं, धान, चाउर कैसे निकालो डेहरी में से। भैया, जिंदगी में ना कौनो चीज के कमी पड़ी, ना बीड़ी, ना तमाकू, ना खैनी, ना समोसा, ना चाय। ठीक है, काम भरे निकाल लो, चलावा करो। जे सरे तो बतइबे कि खिस्सा बुझइबे, आय? अतना काम के बात अबहिक ते जाते बतावे, बता, बता, बता। भैया, जैसे हंसुआ होइ गए, नाई पिलास होइ गए, नाई छोट छोट सब्बल रहत है, वनन होइ गए, कौनो चीज लइका हो, ओकरे पेनिया में छेद कइ दो, थुअरे कहिया, ठीक है? ओकरे बाद कुछ कपड़ा उपड़ा बिछाई दियो, भुर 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 थुअरे थुअर, थुअरे थुअर गेहुआ वही गिरी, एक तसला तक गिर जाई, तो कोनो बोरम धइ लियो किनारे, ठीक, फिर एक तसला निकाल लियो, फिर धइ लियो, ओकरे बाद माटी लइके नीचवा से ताई दियो, और रात बिरात जब मौका पाओ तो निकाल के कहूँ गन्ना उन्ना में धइ दियो, और दूसरे दिन आपन पहिर ओढ़ के निकलो साँझे ले, और वहां से उठा लियो, लइके जाओ बेच लियो, और बढ़िया दाम पाए जाबो, और भौजू नहीं जान पाई है, ना झगड़ा होई, ना लड़ाई होई घरे। ई तो आइडिया बढ़िया है बे। मोटकी तो ऐसो नहीं नहुर पावत ही, ओकरे निचवा कहाँ जइहैं झुक के देखे भाई, कबो देखबे नहीं करिहैं, डेहरी चाहे चारों किनारा घूम लिए हैं, लेकिन अब निचवा पेनियम थोड़े झाँक पइहैं। बहुत बढ़िया आइडिया बताए भाई। भैया, अब रहाई दिया ही ना काटी, जैसे होई गई एक बोझ तक है। रह दे, रह दे, रह दे। चलिए, अब जुगाड़ लगाई, मार हमरे छरछरी पर आ तोरे आइडिया सुन के। हाँ, चल घरे जुगाड़ लगाई। लेकिन भैया, दुई समोसा हम खाब। दुई नहीं तो सारे चार खा ले, लेकिन शर्त एक है कि यार हमें बताओ थी और ते मोटकी के ना बताई दिए, ते उनके सामने पूरा चमचई करे लागत ही। भैया, बिल्कुल नहीं बताई, जब तक हमार फायदा रही हम बिल्कुल नहीं बताई, जैसे ही मुकरियो कहियो तब बताई। सर, यही तो पक्का पता है, रोज तोका हम कहाँ तक खियाए पाइबे? हाँ, कहियो तो कही के पड़ी कि अब नहीं रहे दे सुख, पैसा नहीं है। नहीं भैया, ऐसन कौनो बात नहीं, जहिया पैसा ना रहे कौनो बात नहीं है, लेकिन तू का काम करत हो ना, कौन चीज या जाने के बाद तब फिर तू हमहू से चोरी करे लागत हो, तब हम बताई थे भौजी के। अरे तो जब थोड़े बहुत कहूँ हाथ साफ कर पाई तो तुम सारा हिस्सा हमार लगाई ली, हाँ? ऐसन तो है नहीं कहूँ सथवे चल के तू मेहनत कराओ तो मेहनत हम अकेल करी थे, कुल अकेल हम करी और खियाए और खाए के नहीं तू आधा हो जात हो। अब भैया फिर तू बुद्धि लगावे लागे हो आपन, कम से कम आइडिया तो हमार रहा था, वही आइडिया सफल रहा था जौन हम बताई थे। मान ली भैया सुखो के बात, मानन फायदा है, ऐसे जिरा के कोनो फायदा नहीं, नहीं सार पता नहीं कब आग लगाई दे उल्टे। अच्छा चलो भैया चला जाए, नहीं बे भौजी आई जइहैं। देखा, ये दाले भात बना है, लेकिन कितना बढ़िया बना है। अरे तो आज बड़की भौजी बनाइन है अम्मा, तो आज दलिया लिया देख कैसन महकत है, गानी वानी लगाए दे, जीरा उरा भूज के डाल दिए बाटी, लहसुन मिर्चा तड़का दे के बनाई है, कितना नीक है। अरे बच्ची का करी, बिहान से रहे थे नवरातम भूखी, तो हम कहे जो भला कहाँ खाए जाते है। बड़की जिज्जी लाइन परस के धई दी तब बैठी गए। हे जिज्जी, बिहान ही माता जी बैठी हैं, ठीक है, तना नीक दिन आवत बाटे, तो तू कुछ भाव भजन नाई करती है जिज्जी। देखो भाई, पहिले पेट पूजा, बाद में भाव भजन। अरे हमार जिज्जी, खाइया तो वही लागे करो भजन। गाओ भौजी, गाओ तो। हाँ तो लियो एक ठो सुनाओ देवी गीत। गइबे हो तो माता जी का पचरा गावो, देवी गीत बाद में गायो, जब भूखी प्यासी रहो तब। हे जिज्जी, वह वाला पचरवा सुनाई दे, हमें बहुत नीक लागत है। सुन ली था ना तो जियरा एकदम माता जी में एकदम घुल जात है। हर धरमई धरमवा गोहरावई है सेवकवा, जागउ जागउ हो जग जननी, जागउ जागउ हो जग जननी, देवी धरम करउ नाय, जागउ जागउ हे जग जननी, मैया धरम करउ नाय, मैया धरम करउ नाय, देवी धरम करउ नाय। आई गवा धरम कई जुनिया, मैया धरम करउ नाय। अरे हमार जिज्जी, हमार जियरा ना एकदम हरिहरियाई गा हमार जिज्जी। राम दे बताई था, हमरे दिमागवा में, दिला में इतना माता जी के भक्ति दौड़ गए कि तुमसे का बताई हमार जिज्जी। तो भैया बहिनी बाबू, जय माता दी। माता जी के दिन आई गए हैं, तो आप सबका ढेर सारी शुभकामनाएं, हैप्पी नवरात्रि। 9 दिन भैया बहिनी बाबू लोग खूब भजन कियो, खूब कीर्तन कियो, उपवास रहो, खूब धूम मचायो। और हाँ, माता जी से हम ये कही थे, जितना दर्शक लोग हमार वीडियो देखत है, सबका खूब खुशहाल राखो, सबके मनोकामना पूरी कर दो माता रानी, हमरो मनोकामना पूरी कर दियो। हम भगवान देखा वीडियो देखा करो, आशीर्वाद हम देत है तोहरा सबका कि तोहरा सबका मनोकामना पूरी हो, जवन जे मांगो माता रानी आवत हैं और सबका दे के जाए।